सुबेरे सुबेरे नहाए धोए ली नहीं, चली फूल उल तोड़ ली, पूजा पाठ कर ली। इलाहाबाद माघ मेला चलता है, सब नहाए जात हैं। पता ना हमरो नसीब होए कि ना, दर्शन करी गंगा माई, नहाए दर्शन करी। होए आज जाब बड़की माई के लगे, उन्हीं से कहब, उन्हीं हर साल जात हैं, का जाने पता अबकिउ जाए। भा भिनसार तहार पूजे पाठ शुरू होइ गवा बा। सात दाईं खाए के बिलार कहिन भक्तिन। अब का करी, पूजा पाठ न करी का? हम सेहर में करत है तो ओका बस पूजे पाठ सुझाना, तो ओका कौनो काम ना तो का? हम पूजा पाठ करे थे तो हमें खाली रोक टोक ना मनाओ, ये पूजे पाठ करू, सास ससुर के सेवा जिन करू, ये पूजे पाठ करू तू। अरे और कैसे सास ससुर के सेवा करी? करती है, बतावा। कुछ ना करती है, बस वो पूजे पाठ करती है, फैशन कई के टहरत है, कौनो काम ना घर करती है। कौन फैशन करवाती है, देखत है। सबेरे से का करे हा? चाय पानी पूछे हा? अब पूजा पाठ के निमकी अब चलते है बनाए थी कि दुपहरिया खाना देबू? अरे इतना तो ना देखत है, भूखान यहाँ पेट धोए है। कुछ ना करती है, बस वही पूजे पाठ करती है। अरे पहले सास ससुर के सेवा करा, खाना पानी उनका सब कुछ करा, उहे या पूजा पाठ, उहे जात है पूजा पाठ करे ना जात हूँ, जात हूँ बस उहे घूमे टहरे जात हूँ। हाँ, हाँ, पूजा पाठ करे ना जात हूँ। जाबे करी थी, पता है पूजा पाठ ना अबे माघ मेला जात ही, जाबे। बस यही करबू और कुछ न करबू तू। जौन करत, करबू ना। जौन करत बनता ओका करत ही, समझू कि नहीं? हाँ, कुछ ना करती है। का ना करत ही, बतावा? पूजा पाठ करती है, घरे काम कुछ ना करती है। काहे ना करी पूजा पाठ? तू से करा, काहे तू ना कर? का जानी पूजा पाठ करी जाती, कुछ और करे जाती है। हाँ, पता ना का करवावत है। माई बाप का आदमी कौने घर दुआर शादी बियाह कर दिन है कि यहाँ पूजो पाठ करत सब दिक्कत होत रहा। या गम बही जाए। भिक्षाम देहि बच्ची। अब आ बैठा। बाबा, बैठते नहीं है किसी घर में, कुछ हो तो दे दो, बहुत परेशान लग रही हो। का बताई, सास ससुर इतना हाँ कि पूजो पाठ ना कर देते बाबा। अच्छा, तोहरे घरे में बच्ची केहू के साया लागत है। आए हमरे बूढ़ा के साया डाला है। बूढ़ा के साया ना, जो तोरे बूढ़ा रे पूजा पाठ ना करती, उनके ऊपर केहू के साया है। अच्छा, तबे हमका लागत है कि करे ना देतिन का पूजा पाठ। तू अपन हाथ दिखावा, हम सब बताई दी। अबे खाना बना के चली आवत है तू। अबे खाना तो बनावत रहे हैं। हाँ। हाँ। तोरे मनसेधू के नाम झुल्लू रहा है। हाँ। दिल्ली कमात हा। इतना बाबा कैसे जानता है? बहुत जानते, तोहार बूढ़ा तोसी पटबे नहीं करत। रच्चो ना, रच्चो ना उनसे पटत हमसे, हरदम झगड़ा होत रहता है। रोज सुबेरे तोरे किहाँ रोज किचाइन होत है। हरदम झगड़ा होत रहता हमसे। तोहार नाम मोनालिसा है। हाँ। तोरे का दिला इनको ना यहाँ। ना यहाँ। अरे बाबा कितना कैसे पता है? सब बाबा जानत है। लावत दे, कुछ दे तो हम बताई। अरे बाबा, क्यों? ला बच्ची, लावा। बहुत सही है। बहुत बैठे बैठे दान पुण्य करती है, एक पैसा काम ना आई है। तू ऐसे जेका आवत बा, बाबा ढकोसरा बाबा का थिमाई देत हो तू। अरे अम्मा, जा, जा, खइहीं पीहीं अपन। खइहीं पीहीं। भंडारा करे है अम्मा। भंडारा, ढकोसला बाबा आई है इलाहाबाद में, भंडारा करत है। ये तोहार बूढ़ा है ना, इनके ऊपर साया है। हम कहत रहे, इन्हन के ऊपर साया है, भक्ति उक्ति ना करती। ढकोसला बाबा है, हम भक्ति बहुत करी थी, बहुत देखे ही। आ यह बस जे केहू न रहे, और बे हल्दी से ओकर उकर के फुसलाई लेके चला जाबे। अरे तू। नाही अम्मा, जवन तोरे होए दे दे, 2-4-10 किलो बस। हला ला। तो ढेर हो जाता है अम्मा। ढेर है, ले चला, नहीं है, ले देबै हम। अच्छा, दे दे। हाँ, जा। तोहे बाबा बहुत देखे ही हम। चला, ठीक बाबा है। जौन गलती कसूर में माफ कर दे। कल्याण रहे तोहार, गंगा नहा ए, बस वो पूजे करत ही, कुछ करती नाही। ये नहीं तो बस ये पूजे करत ही। जा, जैसे रहा तोहार घर तीरथ यात्रा करे के कहि दे, घरे के पैसा काम ना करी, बस ये जे आई जाए, बोरिये बोरिये उठा उठा दे दे ही बस। धरे रहा गेहूं, ना घुन लग जाए ना, बताऊ, हमें घुन लागे और घुन ना लागे, घुन ना लागे, सब ऐसे हम बेच लेबै, बेच के कहीं पेंटिंग कराई दे, बाबा के कुछ ना होई। उहे सब दिन ए, झोकला बाबा बहुत देखे ही। हाँ, घुन ना लग जाए, बताऊ। चलिए, बड़की घुन ना लागे, सब अपन घरे का मेंटेन कराऊ, घुन ना लागे। चलिए, बड़की जा। लगे। चार घरे छुछुआ, बस इहे दर्शन करा, 10 महीने घूमा, चार घरे छुछुआ, कौनो पैसा काम ना आवे तोहका। हे माई, रच के माठा दइ दे। पीबे का? हाँ। अबे तो निकारे माने नहीं हो। चलो ठीक है, मार लू ना, यहीं रख दे, दे बाल्टी, मार बाल्टी दे दू। चलो ठीक है, ठीक है। दे दो जरूर। लइ लेहा, पी लेहा। ठीक है। जाई कही, या पार्टी तो माठा मारते हैं। और अम्मा? हाँ भैया, ठीक बाटे। और आपन बताओ, भले बाटू? हम भले ही। हाँ। अरे बहनी, तू हर साल माघ मेला जात रहो ना, अबकी न जाबू का? जमैया बाटी, अब ये देखा, दुइये चार रोज में जाबे। अबकी चले लागू, हमहू के लिया चलू। अबकी तू सासे ठेकान ना लेती, हम सोची अबकी जाबू ना। तू चलबो? अरे जाब तो हमरे बूढ़ा खूब लड़ी रहीन हमसे। काहे का? और जौन पूजा पाठ करे कहा थी, सब ढकोचला बाजी, यही जिन करा, ऊ जिन करा, ई जिन करा, ऊ जिन करा। नहीं, पूजा करा, बूढ़ा के लिया चलू। बूढ़ा ना जाई, कहीं हम ना जाबे। तो उनका जब लियाए जाबू ना, तो जब जैसे हुआँ देवी देवता का पूजा होता, तो हियाँ जैसे सास ससुर का जैसे ना पूजा करता है। जानत हूँ अम्मा। देवी देवता गऊ देवी दर्शन, तो जना ससुर ससुर का है दर्शन करत है। आ जानत हूँ अम्मा, हम कहत रहे, कहत रहे, ना सुनत हैं, हमसे लड़त रहे सुबेरन से, कहीं तू जा हुई, हम कहे हुई अम्मा के लगे जाबे, उन्हें जात रहे, उन्हें लिया जाई। हम लिया चलबे, उनहु काहे कहबे, लिख के जानी जाई। अरे जा, उनका कहा भैया, हम तो उनके मुँहे ना लागब भैया, वो हमसे लड़ लेत बड़ी लड़क्कड़ हवई बात। उन बहुत लड़त हिन, और उनका पूजा पाठ में दिल लागत ना है। बताओ, बुढ़ाई दाई मनई पूजा पाठ करत है, करतिन ना है। एक लोटा सुबेरे जल ना चढ़ाउतिन, चढ़ाए दे नहाए के। हमरे सथवा देखा, कहबई अगर चलिहे तो उनहु के लिया चलब, तुहू चलो। अरे तू जाओ बहिनी, हुई कहू, हम तो ना जाब कहा। अच्छा अम्मा, हम चलत ही। हाँ। जौने दिन चले को एक दिन पहले बता दू, हम तैयारी कर लेब। ना तो भाई हूँ चन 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 लगी। पूर्णमासी चला जाई। ठीक है, बताओ, हमका एक दिन पहले बता दू। आखिरी नहावन ही पूर्णमासी के यहाँ यह है, पूर्णमासी के कहाँ चलबे, उनहु कहाँ कह दी। हाँ, कह दू, आए के भाई मेरे घर आए जाओ, कह दू। अब भाई ये देखी तो परपराए लगी हैं। ठीक है। का बताई, बहुत मुसीबत है। केसे जाई माँगे, का कही, ई गरीबी झेल नाय पावत है हम। सब माँग माँग कर्जन परेशान है, कैसे करी? कुछ न कुछ न। करे। पैसवा हमार। किस पैसे भैया? आया जौन माई से माँग के तोहका देहे रहे कर्जवा। कब देहे रहे? अरे चल, भुला गया। कब देहे रहे तू पैसे भाई? अरे सारे तोरे घर नून ना रहा, तेल ना रहा, पैसवा हमरन की आ रहा माँगे। के करा माँगे? तू आ रहा यार। अरे हम ना करे यार। बड़ा दिल बदलू इंसान है यार। हमका ना पता, हम ना दे। पैसा ना यार। हम ना जानी। पैसा ना आए। माई से माँग के पैसा दे दे तोका। पहले बहरे बतियाई, अंदर ना। हाँ, हम मानत हई, हम बहरे बतलात हई। चला पैसा निकाला। पैसा ना आए। बहुत हो गया। पैसा कैसे ना देबे? पैसा ना आए यार। काहे ना देबे यार? पैसा ना आए। हट जा। पैसा ना आए। पैसा ना आए। बीड़ी माचिस। ये मोबाइल दे, मोबाइल दे। नहीं। पैसा देबे तबे देब। पैसा ना है यार, दे मोबाइल। अरे, दे यार। हे भैया, दे दे यार, मोबाइल ये दे दे। ये दे दे यार, दे दे, तोहार दे दे पैसा है भाई, ये, हे, दे दे यार, हे, दे दे, दे दे, दे दे पैसा भैया, दे दे, दे दे यार, हे, दे दे। ई बिलार जय गंगा, जय गंगा, जय गंगा, गिरतई मान कोरावैला, जय गंगा। मोबाइल रहे, क्यों बोले भाई? केहू अहा भैया? अरे यार। भैया। तू कहाँ सुबह सुबह चल पड़े यहाँ? बच्चा, बाबा कुछ दे दे, इलाहाबाद भंडारा करे ही। कुछ ना है, तोरे कुछ ना आवत यार, तू कुछ ना करे यार, झूठ बोले चला है सुबह सुबह। नहीं भैया, माँगे खाए वाले ओसनो है भैया। ये भंडारा के देखा, पूरा गठरी पाए है भैया। भैया, हमरे कुछ ना है भैया। नाही है। नाही भैया। भैया, दे दे, कुछ दे दे, तोहार कल्याण होए। एक ही मोबाइल रहे, एक मिल जाए, वो लग छोड़ के चला भैया। हमसे ज्यादा तू परेशान लागत है का? हम तो भंडारा खातिर परेशान है, दे दे भैया। अब चला जा। कहाँ? जैसे आए वैसे निकल जा। अभी, अभी। बाबा का, बाबा से ना बोले चाहे बच्चा, तोहार कल्याण हो, तोका आशीर्वाद दे दे, तू दिन दुगुना रात चौगुना तरक्की कर। बहुत जने आए ना, आशीर्वाद देन, आशीर्वाद दे दे, हमार लेंटर ना लद पाए। तू साला बहुत नीच आदमी रे। लेंटर? हाँ। जा ले, तू का याद रखबे, तोका देत, ई चीज हम देत ही, जब परेशान हो जाए एकदम, हाँ। तब एका खोले, हाँ। एमे जादुई चीज है। जौने दिन से ओकर काम शुरू कर देबे, वह दिन से तू जान ला अमीर हो शुरू हो जाबे। अच्छा? हाँ। ठीक है। लेकिन बाबा, हमरे कुछ बा ना। जा बच्चा, खुश रहा, तू आपन का याद रखबे कि बाबा मिला। नाती होए, पतोह हुआ, बेटवा होए तोहरे। जा बाबा। गंगा, जय गंगा, जय गंगा। इसी दिन खराब कब आए हमार? तुरंत ही खोलब, तुरंत ही। हमारा दिन लौट आए, बाबा कह गा हाँ। अरे दादा रे दादा, बाबा सार, अपनो तो भिखारी हइये रहन, हमहू भिखारी बने चला के साथ। भीखे माँगे क होए का हमका अब? देखा बाबा सारे का, कहेन किस्मत तोहार बदले। सार भीख माँगे वाली टाठी थमाई चला गवा, ऐसी हमार कौन किस्मत बदले? बाबा सही कहेन, हमका भीखे माँगे पड़े। बाबा के नहीं हम बनाई उनाई ले बढ़िया से। चली बाबा कहे यहाँ। अरे दुलही रहे बेमार, निरहुआ, निरहुआ सटल रह। अरे बाबा, कौनो भक्ति गाना याद करे के पड़े, नाहीं तो कौनो मार के सनई बनाई देइहैं हमका। भक्ति गाना, हाँ, याद आई है, याद आई है। माँ शेरा वाली तेरा शेर आ गया। अरे, शेर नाहीं सारे, कौनो पेल के बानर कइ देइहैं। कौनो भक्ति गाना याद करे। बढ़िया वाला। कौन गाना? बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर। हाँ, हमार काम होई, होई, हमार काम होई।